कहेन ना कि लइ जाते बहिनी क पंचमिया दे उते, घुघरिया उघरिया कुल संवर करे रहन। अब ससुरे पता ही ना लागत कहाँ रहत है यार, वार जाई हेरी ढूंढी। और पैसा कौड़ी वही में धरे रहन, लइ जाते 2000 दे देते। अब जाई थे पता करी थे लड़कवन की कुल कहाँ कहाँ है। का भाई, का? अरे कहा ना लइ जाते हो तो बच्ची कहाँ घुघरिया दे होते हो। तब तू क्या जाने कहाँ रहा, इतना बा पता ही ना लागत तोहार। ठीक है, कब जाए? वही में कमीजिया में पैसा धरा रहा, ले लो 2000 और घुघरिया ले जाओ, दे आओ। ठीक है, नहाए वहाए ली तब हाँ, तब जाए। नहाए वहाए लियो, अब ले जाओ आज ही। ठीक है। कहे ना छोटके ने कोनो भरोसा नाहीं है, तो बड़के लड़कवा कह दी लइके चला जाए, ओका पता नाहीं लागत है कहाँ है, कहाँ नाहीं है। घमवा में परेशान हो। कहे ना भैया हो, हाँ। तू ही लइके घुघरिया चला जाते हो, हाँ। और 2000 रुपया ओहिम धरा रहा, कमीजिया में ले लेते हो, हाँ। और बांधे रहन कुल सरसामान, हाँ। ओका कौनो पता नाहीं रहा, नहाए गा रहा, हाँ। अब जाओ, चला जाओ तो तुम। ओका का करे के हो रहा? ठीक है, तू जाओ, हम परेशान ना हो, तू परेशान ना हो, जाओ, हम चला जाओ, हाँ। कहन ना, नहीं कुल का कि लइ जाओ, दे आओ, दुइ मिनट कहन सुनबे नाहीं कीन, अब छोटके लड़कवा का मझिलके खेरी। भैया, कहाँ तू रहे हो? अरे, गए ना मैच खेले। का करे हुआँ गए रहा मैच खेले? अरे, चिल्लाते रहा तो हुआँ, हाँ। 500 रुपया का हार गया ना मैच। पीछे ना जाते, वैसे चल दियो, जाते हुआँ घुघरी दे होते हो, 500 रुपया हो, जेबिया में धरा रहा दे होते हो, बच्ची का है। हम ना जाबो। तब जाए तो 2000 ले लियो। जाए तो खाली पैसा चाहे साइकिलिया ले लियो, चाहे मोटरसाइकिलिया चला जाओ, हुआँ झिटकाओ ना, अब चला जाओ। नहाए वहाए लेने जाए, दया यही लागे ना। ना तो अब देखिए तो बोलबो करिए, केहू घरव ना है, पल्ला उल्ला बंद करिए बढ़िया से। पैसवा कहाँ रखे हैं? पैसा वैसा धइ ली। ये धरे दी थे बुसटिया। अरे बड़ा वजन है, काव काव बांध है। इन धइ ली, गाड़िया लगाई पहले। कुछ बंधऊ वाला ना है, तब ये टंकी अब धइली। कहाँ ज्यादा जोर दी चाहिए भाई। बैगन। भैया, गोड़ भर। अब जाई थे घरे, पानी वानी पी के आए थे, इतना गर्मी है, इतना घाम है, तो पानी वानी बरसते नहीं है। अब बप्पा हमरे वहाँ घरा सोवत होइहैं, रहा जो बूढ़ पनेन में वह काव काई पहिया कालत है, हमें करे खाए को लिए। अब जाई थे खाना वाना खाई, पानी वानी पियाई, थोड़ा देर होई तब आई, हैं? चलो ठीक, अब जाई थे घरे भैया। हम काम वाम ना कर पाए भैया, हमार सबके शादी होइ गया, हमरे खाली हम ही बचा हन का बोलत है, हम ही एक रड़ुआ हन का बोलत है, हमार शादी पे का भयो बाबूजी? ये बताओ, हाँ। ये खेतवा भेजे ना, कमो होइ गए? हाँ, कमो होइ गए, लेकिन हमार सदिया करेबो कि नहीं करेबो? शादी तोहार का कराई यार, कमजोर होइ गयो तू, जोन इतना कमजोर। कमजोर ना है, हमार शादी का हम तलवार हो जान पायो, शादी करे तो बढ़ाई दे परिवार हो। नहीं? हाँ। तलवार? हाँ। ये बताओ ससुरे, जब पानी बरसते नहीं है, एक ठो मनई आवा रहा, हाँ। हमसे कहत रहा कि तोहरे इलाका के केवाईसी नहीं भय है। अब पानी कैसे बरसी? तो केवाईसी हम करवाए दी थे ना। तो केवाईसी लेके जाए के पड़ी, ओकरा कहत है। तब तू ले जाओ केवाईसी, ओकरा करवाए दियो। तो हम ना जाबे भैया, हमें थोड़ी जे कहा दे, जे केवाईसी कराई तो ओकरे जाई, वो लौट के ना तब तू नहीं है। ये कौन बात? ये कौन बात हुआ था? केवाईसी करावे मतलब का होता जानत हो? तहार रोटी पानी करवाए देबे हम। रोटी पानी? हाँ। ये कौन मेर ते बतुआत ही रे? तब तू कौन मेर बतुआत हो? ये बताओ, का तो केवाईसी हुआ था, ये बताओ केवाईसी। अच्छा, एका कुल छोड़। हाँ, केवाईसी से पानी बरसत है? अब वही कुल लड़कवे कहत रहे कि देखो, खाता में केवाईसी लागे, हाँ। और जौन है, हाँ। पढ़ाई लिखाई में केवाईसी लागे, गैस में केवाईसी लागे। हाँ। तो ये बताओ, हाँ। कहते कि ये इलाका केवाईसी नहीं भय तो पनिया नहीं बरसत है, तो वही तो कहते केवाईसी करा लियो, अच्छा, पानी बरसी। अच्छा, ये पनिया नहीं बरसत है बाबूजी, तो हम ना जान पाए ना बाबूजी। लेकिन तब तोहरो के केवाईसी कराई दी ना। हम ना ले जाबे, गाँव में कोनो मनई बूढ़ पुरनिया हो, नहीं चंदा लगाए के 5000 भेज तब तुहू तो बुढ़ाई गयो बाबूजी। अरे लेकिन हम में ना ले नहीं, तार हम केवाईसी कराई। चुप रहो। नहीं, हमार बतिया सुन। नहीं, हम तार केवाईसी कराई देबे। सुन बताई। तै जा, घुघरी दे आओ। बैगन। ओकरे बाद में अब ओकरे जौन है जगन्नाथ के ससुररियो से घुघरी आई। और तै जा घुघरी दे आओ। जा। ठीक है, हम जाइत हन। हैं? जा, जा, अब क्या जाई था, नहाई ली तब जाई, हैं? हाँ, नहा धो ले, इतना घाम होत, इतना गर्मी होत, यही कहन का तार के केवाईसी कराई दी का बोलत है, तब अच्छा, जाओ तो आए तो बाद में कराई दी। हाँ, ठीक है। जाई था, नहाई ली तब जाई था, हैं? ठीक। आई तो गवा। गर्मी तो जान ले। ये गर्मी सावन भादव में यहाँ बुढ़वे कहावत कही रहा। ए भैया, आए गए हो? प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम, बैठो। ए टुकटुक। हाँ बाबूजी। टुकटुक। का? और का हाल है? हाँ ठीक। अरे तो तोर भैया है, पानी उनी ले आ। आई थे। हाँ तो बस जल्दी ले आ पानी उनी। और भैया बढ़िया रहा हो? बढ़िया, अपन बताओ का हाल है? अरे ठीक है, पानी उनी नहीं बरसत है यार, यार। बहुत जने कहा थे कि जौन है यार के केवाईसी नहीं भय है। अरे भैया, गोड़ लागित है। जुग जुग जियो। हाँ भैया। अरे चुपवाई दियो मर्दे। चुप रहो, चुप रहो। हमरे सबके घर के जौन है। दिन से गाना आवत रहा। बहुत जौन है नवा आयो है। अबे हमहू गए ना अपने बड़कने कहना ले जाओ दे आओ। और घर पे सब लोग ठीक है? ठीक है, अपन बताओ। हम सब ठीक है। एका ले जाओ ते भाई, पानी उनी तो ना पिवाई दियो। चलो भैया। और जाओ ते भाई, आराम आराम करियो तब अपन जाओ। बैठो भैया। बैठा बैठा नाई, जौन बर बिदाई खोए दे दियो, हमरे घरे बहुत काम है। तो पानी वानी नहीं पीबो? पानी वानी ना पियब, खाए पी के चलन ना वैसे। बप्पा रहे रे गुस्सान, एक पाए हम जल्दी चला आएन, खाए पी के आएन ना। अच्छा ठीक, बैठो, बिदैया लेके आई थे। ठीक। बड़े भैया। हाँ, का भाई? कहत रहन पैसा चाही। पैसा चाही? वो भईवा के बिदाई देवे के है। अच्छा, तो ठीक है, वो वाला मनी में रखा रहा, वो दे दे, तू का बोलत है, वही मा से निकाल के। कितना रखा है? अरे है 15,000 रहा, का बोलत है, तो दे दे तू। ठीक। कितना दिए है? 5,000 देवे तब के। दे दे वही मा से, और 5,000 दे दे, 10,000 रहा जो, धरा रहा जो है। ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। लियो भैया। कितना है? 5,000 है। चलो ठीक है। ठीक है, फिर आयो भैया कभी। ठीक, ठीक। ठीक है। चलो ठीक है, 5,000 मिल गए, अब छाना फूकब खूब बढ़िया से। आना की बात। बप्पो हमरे कटवाए रहा थे त्योहार, त्योहार पता नहीं का करे आ जात है। का हो भैया, अकेले बालत हो? अकेले बाली तो तुम्हें टहरे ही नहीं फुर्सत मिलत है का? त्योहारी दिए। त्योहारी दिए गयो रहा? हाँ। 5,000 मिला है बिदाई। 5,000 मिला है? तब। अच्छा। चलो ठीक है, चलो अब बाल लेबे हम, तू जाओ, हैं? हम बाल लेबे अकेले, जाओ। यार, 5,000 इन्हें मिला है अकेले। अब हम इन्हों से पहले अब देखी, छोटका भाई हमरे ना कहूँ चला जाए। अब जाई था हमहूँ इनसे पहले छोटके से, अब जाई हमहूँ ले आई 5,000 हमहूँ मिल। त्योहरवा दिए लइके 5,000 पाए गए हो। अब का करी, एक काम करो, बप्पा कहिन ना कि पैसा 2,000 धरा हमरे जेबी में ले लिया, 2,000 इनसे ठासी। ओह, रुको, चलो, 2,000 तो एका धइली और ले जाई, अब बताई था हम। ए, तो सार मोटरसाइकिलियो नहीं लेके आवा पाया है, जल्दी जल्दी गाड़ी पाए है, घूमत है। अब रुको, अब हम 2,000 बप्पा वाले में के ठासी और हमहू जाई थे, जल्दी पहुँची हम। यार, मोटरसाइकिलिया हो तो जल्दी पहुँच जाई, बरसे लाग ही परेशान हो गया। हाँ, चलिए। अरे यार, बरसे लाग ही। अरे बाबूजी, उठो। अरे भैया, और का हाल है? अरे ठीक है, बढ़िया है। और बढ़िया हाल चाल है? हाँ, ठीक है। ये कहाँ पनिया में हो? गर्मी आइ गया, परेशान है, बरसे लागी तो कहो, तो कुछ ठंडकी बनाई। तो ये बताओ, अबही तहार भैवा आवा रहा। आए रहा? आए रहा, ओकरे बाद तोरे बाँट वाँट लिया का? बाँट नहीं लेने, बप्पा कहिन ना तो हम कहन ले चली दे आई। अच्छा, तो जौन है वो बप्पा उहू कहि गया रहा, बप्पा लागत है तुहू कहि गया रहा। हाँ, हमें उनसे पहले बताइन हुई। अच्छा, अच्छा। ए टुकटुक। हाँ बाबूजी। टुकटुक ओ। हाँ। अरे पानी ले आ, तोरे बड़के भैया आए हैं गे। आओ, पनिया ले आ तो। अरे बड़के भैया, गोड़ लागी। का हाल है? ठीक है, बढ़िया है? हाँ भैया, सब खुश रहो, खुश रहो, ठीक है। और घर पे सब लोग ठीक है? हाँ, ठीक है, सब ठीक है। अच्छा। अरे ले जाबो, हियाँ मुँह देखत ही कि अंदर ले जाबो, इनके कुछ सेवा पानी करबो। सेवा पानी नहीं, देर बहुत होत है। तब देर होत है, तब का मुहारे पे आए तो का कोनो खातिर भाव ना हुई? मुहारे पे आए हैं, हमें तिवरिया देख रहा है, यही ले जल्दी आए। तब ले जा भैया, तिवरिया करवा दे दियो, ओकरे बाद हमें जाए दियो। मिल लियो, ओकरे बाद चला जाओ, हाँ। का करे? चलो भैया भीतरवा। भीतरवा ना जाओ, अब जाओ घर में से का धई के आओ, ओकरे बाद। नहीं, नहीं, जाओ, चाय पानी पी लियो अंदर। चाय वाय ना पीबे, अब हमें जाए दियो। नहीं, नहीं, जाओ, जाओ, मिल लियो, जाओ। अच्छा। हाँ, जाओ का धराओ। ठीक है, रुको, आई थे। हाँ, ठीक है, रुका है ना भाई, जाओ। लागत है पैसवा लावे गई हो। अरे यार, नैहरे वाले परेशान करके रखे हैं, जब देखो तब 5000। बड़के भैया। हाँ, का भई रे? वो कही थे भैया आए हैं। भैया आए हैं? हाँ, बड़के भैया आए हैं। तो भाई छोटकना आवा रहा, फिर बड़के भैया आए का बोलत है? तब का भई बताओ, पानी वानी दिहू कि नाहीं? पानी वानी नाहीं पीहे, कहत है अब हम जाए थे तो विदाई दे देते। तब जाए जो उन्हें का बोलत है? विदाइया दे देते। विदाई दे दी? अरे भाई दिहना 5000 का बोलत है, कहना अलमनियम रखा है, पैसा दे दियो, अलमनियम से कै रुपया दियो रहा? तो छोटके भैया के दिहना ना 5000, 5000 इन्हों के देवे के पड़ी। तो उन्हें कौन जरूरी दिए का बोलत है? तब पहली बार आए हैं तो देवे के तो पड़ी ना। अच्छा, चलो, अच्छा, चलो, ठीक है, लो, जाओ, दे आओ, हलो, पैसवा दी थे। हलो, कितना, 5000 चाहिए? हाँ, 5000 चाहिए। हाँ, तब हलो, ले लो, का बोलत है? हलो, पकड़ो, 5000 ले जाओ, दे आओ। चला जाए, थोड़ा जल्दी रहा ना, बहुत देर हुआ था। हाँ, आई गए ना? हाँ, लाओ, लाओ, लाओ। चलो, ठीक है, जाई था। ठीक। चलो, जाई। अच्छा, ठीक है, जाओ भैया। फिर आए हो? हाँ, हाँ, आई भाई, फिर आई। अरे बुढ़ऊ लेके कुल लड़कन का बझाए दिए और बियाह करवाए दिन एक ठो कही है और तीन ठो तो भाई घूमते हैं। हे जगन्नाथ। हाँ बाबूजी। अरे हे आइबो। का भय हो? अरे ई बताओ यार, निहायते कुल मनई है। अरे अब का बताई बाबूजी, ई बताओ। हाँ। ई नाई जानत है सारे का बोलत है कि हाँ घर प्लास्टर कराई थन, मसाला मिस्त्री लागे, मसाला बनत है। हाँ। हाँ, वो सारे है इतना इतना चाउर लावत है, गेहूं लावत है 5-5 किलो। हाँ, अब 5-5 हजार रुपया लेके जात है सारे। अरे तब कुछ और तब ये बताओ। नगद कुछ दे जात है, वो का नगद का हो जात है, लावत है गेहूं में है, वो बोरा में है चाउर और गेहूं धई देत है सारे 5-5 किलो, अब 5-5 हजार रुपया लेके चला जात है सारे। तो ये बताओ, इतना हमरे रुपया, ये नाई जानत है कि हम प्लास्टर करवावत हैं, मिस्त्री लगाए हैं। प्लास्टर उस्तर छोड़ो। हाँ। ओकर टुकटुकवा के हम 15,000 रुपया सीमेंट, बालू, मोरंग के दिहे रहे। हाँ। तब लागत है वो है खर्चा करत ही। और तुहू का 15 दिहे रहे, हाँ। 30,000 धरा रहा दुई जागा। तो हम सीमेंट गिरवाए देन, हम बालू गिरवाए लेन भाई, तो बाबूजी। वो तोहरे का हिसाब दिए परी, हम ना जाने। ये बताओ बाबूजी, हमें दियो रहा 15,000, कहो हाँ। हाँ। हाँ? और टुकटुको का कितना दियो रहा? 15 वका, 15 तू है, 30,000 दिए रहे। टुकटुको के पैसवा का भाई बताओ? अब टुकटुकवा जाना, तू जाना, हमें अब ओकर भैया आए रहा, अच्छा ये बताओ, ओकर भैया आए रहा, दो जने आए का बोलत हैं, 5000 कहीं का बोलत हैं, वहाँ आए हैं छोटकने भैया, फिर काथी बड़के भैया आए हैं का बोलत हैं। वो हम नाई जाइत है। हाँ। और चलो अब जौन है, हम तब जौन ये है बताओ, अच्छा बैठो बाबू। बैठब नाई, अब हम जाइत है यार, तोरे सब जौन है मूड खराब कर दियो। अब इतना घर प्लास्टर हुआ था, 15,000। साला ये यार गर्मियाँ तो गन, लेकिन ये घुघरी वाला टाइम, भगवान ऐसे तू रोज बनाए रहो कि घुघरी तिसरिया दिए जाए लग जाए पड़े, कौनो बात ना है। 2000 बप्पो लिहन और 5000 बहिनियो हमरे दिही। गर्मी तो बहुत लाग, लेकिन सब हमें कौनो दुख नाई भय, बहुत मजा आई गए। 5-6 हजार रुपया बच गए। अब हम 1-2 महीना छानी फूकी, कौनो दिक्कत ना है। बहुत मजा आवा यार, ऐसे त्योहार बनाए रहो भगवान। भैया, ये पैसा पाइन ही दे रहा दीदी के, अब हमहू जाई, अब हमहू पाई जाबे। त्योहारो आवे वाला है, खर्चो हो जाई। पहुँच गए न भैया। पाए लागी बाबू। हाँ, पाए लागी भैया, के हो? अरे टुकटुक का भाई भाई। अरे हम तो कहीं कहूँ कोई हो यार, और का हाल चाल? बढ़िया। अरे कुछ बरसत वरसा है पानी वानी? हाँ, बरसा लागे, सावन वावन चला ना। हाँ, तो हमरे खेत तो बस बरसत रहे, बस खूब बरसे यार। हाँ, तो बरसा लाग है। हाँ, तब और कहाँ रहे हो? यहाँ ना घुघुरिया दे। घुघुरिया दिए? हाँ। ए टुकटुक। अरे छोटका भैया तहार आवा। छोटका भैया आवा है? हाँ। अरे। अरे दीदी, और बढ़िया? हाँ, सब बढ़िया, अपन बताओ। अरे, हाँ, यही खड़ी रहबो कि ले जाबो अंदर, नाश्ता पानी कुछ कराइबो? हाँ, कराई थे, चलो। ले जाओ, ले जाओ, चलो। नाश्ता पानी कराओ। बैठो, खाना वाना लेके आई थे। भैया, खाना वाना रहा दियो, अब जात रहे तो विदाई उदाई देवाई देते। तो खाना वाना ना खाबो? नहीं। अच्छा, ठीक है, रुको, आई। बड़के भैया। हाँ, का भई रे? कही थे ना, छोटका भैया आए। अरे, छोटका भैया आवा है, का भई? उहे लेके आवा रहा, तो कही थे विदाईवा दे देते। अरे, केतना विदाई दे? 5000 काल थे, छोटका वो आवा काल थे, बड़कना, फिर मझिलका, फिर छोटका आवा काल थे, केतना पैसा पाई काल थे? ई देखना, इतना प्लास्टर कराई थे घर के काल थे। का करी, पहली बार आया तो देवे के तो पड़बे करे के देवा। पहली बार आवा है तो भले ले जाओ, 5000 दे दो का। हेलो, जाओ। ई ना सोचत कि हाँ, प्लास्टर घर के होत है। हाँ, इतना बड़ा घर बनवाया है काल थे, अब तोरे पैसा, पैसा दिमाग खराब ठीक है दीदी, तब जाई था। ठीक है, फिर आयो। ठीक। अब मिल गवा है, अब तो हरदम आइबे। ए जगन्नाथ! का होय बाबूजी? अरे हियाँ आइबो। आई तो का भाई, बताओ। अरे ई बताओ कि निहायते मनई कुल है यार। सारे दलिद्दर हैं, का बोलते हैं, हम का बताएं, हम खुदे कर दिए थे पैसे। देख, हम जाइत है उनके ससुराल। तोरे भाई का आनंद के ससुराल जाइत है, वो तो है सऊदी बैठा है। हाँ। उनके ससुराल जाइत है, उन्हीं के बुढ़ऊ से कहबे, ई बताओ, 20 किलो, 10 किलो गोहूँ लाए लाए 5-5 हजार लेके चला गए। ई बताओ, प्लास्टर कराई थे, 15,000 तुहे दिए रहन, टुकटुकवा के दिए रहन। हाँ। तो ये बताओ, तोहन का उड़ावे खातिर दिए रहन? तो अब हम जाइत है, सुनो, हम जाइत ना है बाबूजी, सुनो, उड़ाए ना है बाबूजी। तब का किहो कुल पैसा? अरे, वो देखा तो का बोलते, उनके सार आए रहा, कल उनका 5-5 हजार रुपया दिहन दे। अब हम जाइत है उनके बुढ़ऊ के लगे, उनके बुढ़ऊ के लगे वरहाना दे के तब हाँ, ठीक है, जाओ, हम जाइत है सोवे। अरे यार, ये हमरे समधी के लड़के परेशान कइ दिन, तीन तीन ये, अरे घुघरी उघरी ले जाए, हद होत है यार, एक जने जाए घुघरी लेके, दुई जने गए, अरे हो तीनों, तीनों गए। समधी भाई, जय राम जी। जय राम जी, जय राम जी। बैठो, बैठो, पानी अरे बैठी का यार, दिमाग खराब है हमारे यार, वैसे। का होइगा? ये बताओ कि तू लड़कन का हमार घरा जो ना गोड़ावे खातिर भेज दियो रहा। अरे यार, घुघरी लेके तीनों मिला लेके गए, 1-1 कुंटल गोहूँ गाज आए, 4-5 कुंटल पहुँचाया है, तीन एक मनई ले जात है कि घुघरी तीन तीन मनई ले तीनों मिला से कह दिया ना तो भुलाई गए, ओसरी ओसरी ले गए वही। अरे तभी ठीक ना है समधी भाई। हाँ। या तो उन्हें समझाई लियो, हाँ। नहीं हमार तार बिगड़ जाई। अरे लायक हम कहा कि खाए ठिकाना ना है, ले जा के कुंटल अरे यार, तू हमें बड़ी बात बोलत हो। हम तोरे आगे हाथ पसारे लायक हन? तो हम कहा भाई ले जाए बिटिवा, कहे दे आवे, पहला त्योहार है। अभी हमार तहार नहीं जमे, हमार तहार नहीं जमे यार। तू जो है, जौन में बात करत हो, जौन में हम कहा ले जाए, बिटिवा दे आवे, तब तू हैरान समझे। नहीं बैठी। घर गोड़ाए बहाए दे तो चूतिया समझे।